ए, का खेलत जात हो? गोटी। हमहू खेलबो? हाँ। चला, हो जाए हमरो। अग्गा, दुग्गा। हाँ? अग्गा। इसने अग्गा का गोटी के चोराए लो, खा ले जब पता। अग्गा हम खेलब। दुग्गा हम खेलब। कैसे खेलबो? देखा। जैसे हमरे ना आवत, हमें सिखाबो? तो देख तू ना। चलो। अरे बाप रे, अरे वीडियो बनता। हाय गाइस, कैसे हैं आप सभी? बाय कइला हो तनी अंकल आंटी से। चला देखा जा, हम आज अब लड़कन में आई गई गोटी खेले। तनी देखी आओ, हमरे आवत है। आओ। जाई ने। तनी हमहू देखी हमरे आवत है। अरे बाप रे। लागत इन सब, इन बहुत चालाक है, निकले आओ, वो कर दिए। बन्ने, बन्ने, आओ। आओ। खेला। अरे बाप रे, तनी देखा, मैं तनी छोट के बाई ने देखा। जैसे छोट के बाई वैसे गोटियो खेलत है, देखा। देखा ही बा। देखा के हारत है, के जीतत है। तोसी आगे बन, तू ही हारबू। के? तू। हम ना हारा। तू ही हारबू। हम भाई दोनों जनी खराई जाए थे। चला देखत ही। देखी थे। हाँ, देखी। पढ़ाई सहूरे नहीं ना। अब हमार चानी। पढ़ाई करे चाहे गोटी खेले समय है। हम पढ़ाई लिख के गोटी। पढ़ लिख के तब आऊ है। हाँ। सवेरे चाय होई पी के, टोस्ट ओस्ट खाई तब से बैठी है पढ़ाई। तब भाई खेले है, खेलत है। हाँ। ले जा, ले जा, हमरे मम्मी से पूछना। तोहर मम्मी तो गई नैहरे, पूछे कैसी जाई? जा फोन पे पूछ ना। का पूछी? काहे हम रोज जाती? का कहबे तोहर मम्मी से? ते दू, तार बिटिया खाली हमेशा गोटी खेलत है, तब बता। अरे देखा, बड़वारन से ज्यादा बुद्धि होई बा, कैसे बोलत है। हाँ। पटर पटर। और तोहर मम्मी कहाँ आइन हो? मम्मी बनारस। बनारस तो मरे बाद जात है। तोहर मम्मी कहीं जिंदे चली गई? बक। बक्का? जब मर गई तो बनारस। बच्चा बस, बस, बस वाक करते हैं। तहस नहीं है बनारस बा। हमार नैहर बनारस नहीं ने। ओ नहीं, तो मीठे पास है। मीठा नहीं खाए हम सब। मीठे पास हो गए। मीठा नहीं खाए हम सब। नहीं देखा कितना तेज हन बिटियन बोलत है। तो सब सोचबा देखा। खियाओ चाहे मीठा, खियाओ चाहे मेरे जेठानी की बिटिया है सब जने। जेठानी खाऊ हमार बिटिया हो। जेठानी तोहरे। के के कहा थे जेठान? हम ना जानते। जानत हो बतावा? ना। पहले ये कह रही थी ननद के ननाद। इतना छोट छोट है, का दिन जहाँ बियाह करू हमार, तहाँ ननाद ना रहे, मतलब ननद ना रहे। ए, मत खावा, खाली 10 मिनट उदास है। नहीं, नहीं, खेलब, चला के दा। हमार चालीस बने। नहीं तो हमार 40 है। काय बीच में हाथ डालत हो? चला। हाँ, यही भी हाथ डालत रहे। चला देखा हम कैसे खेली थे। देखे अब तू सब गाऊ काम से। ये, अगर हमने सागे हमने गोटी के नहीं भाग जाना चाहिए। अबे हमने पीछे है। ये कैसे? चिकटी चल भी नहीं करी। कुल चल। अरे, कुल चल। अरे, कुल चल। अरे, माँ गोटी दा, जा तू से। जा, जा तू, गोटी दा। अरे, अभी गोटी मांगत हो? नहीं, माँ गोटी दा। अरे, हम पहले रुक जा, पहले गोटी दा, हम खेला, पहले गोटी दा। गोटी दा मैं। दे दे, बहुत सुना। पीछे चल। चल, हमने भाग चली। हारे लगू, भागे लगू। जा घुमा मारा बगैर है बुझा। अच्छा, भारत तब ना? हाँ। चलो ठीक बा। अगर जीत जाबू मिठाई खियाबू। हाँ। कौन मिठाई खाबू? पेड़ा। पेड़ा? पेड़ा हम तो जनबे नहीं करे। गुलाब जामुन। हम तो जनबे नहीं करे। मीठा, तोरे शादी में बना हो गुलाब जामुन। हमारे शादी में शादी कहाँ भवा? का मम्मी जाम करे हुई हो? कम ऑन मम्मी। मीठा खावे, मीठा। मीठा। मीठा? मीठा। कैसे मीठा? मीठे लड्डू पेड़ा जाना तू? मीठे पास आई हूँ, मीठे। इतनी बड़ी खोल के लड्डू पेड़ा ना जानती। हम तो ना जाने। हैं? अरे तू पढ़े लिखे ना तो मार गुट्टी हम सब खेना बजा। पढ़े लिखे नहीं, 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 मार गुट्टी देबू, मार गुट्टी दे, देबू। चल लाबो करा। दे मार गुट्टी, मार गुट्टी। चुरावत है। चल, चल, इनका लुटाई के अपनी ले। हाँ। चल, ये पटक के मार जाए। चल, के चुराए सन? तू ही। अरे मोरी बाई, तो आज हमारे बाबू ये कुछ सिखाए हैं का, के गोटी खेल के हार गए तो भागा। ऐसे बड़वारन से लड़ जाता है। तार मम्मी हाँ। ये सिखाई चोट्टी नहीं, चोट्टी नहीं। बड़न से कैसे बोल जाता, तमीज नहीं तोहरे सबके का? तो का करे, गोजिया चुराई लू? कैसन गोटी हम का करे चुराई था गोटी? चुरा, चुरा।